देखा मन भैला, शादीशुदा मर्द के बारे में पहली बात तो तोहें ई सब बात उनकरे बारे में सोचे ही नाहीं चाहे। अरे हर शादीशुदा मर्द के ई आदत होत है। अरे उनकर ई आदत होत है कि उनके आम से ज्यादा अचार पसंद है, मूलधन से ज्यादा ब्याज धन पसंद है और अपने मेहरारू से ज्यादा दूसरे के मेहरारू पसंद है। इही के मारे तोहसे हम कहत बाटी, देखो इनसे झगड़ा झंझट करे छोड़ दियो। ढेर अगर इनकरे ऊपर आपन हिंसात्मक कार्रवाई करबो ना, तो जान लो एकदम खाले तू चली जाबू। अरे हाँ मन भैला, अरे तोहार काका सही बोलत बाटेन। अरे आज तक आदत के ना ही कोनो दवाई बना है और ना ही बन पाएगा। जब कोनो चीज के दवा दारू बटबे नाही की है, तो काहे तू ओके छोड़ावे बिना लगी बाटू? का तू मार पीट के छोड़ाए लेबू का? अरे चुप मार से दुई रोटी खाए के पड़ी रहो। ई बनवारी भैया जौन करत बाटेन इनके करे दियो। अरे समझ लियो कि इनकर आदत हवे। अरे का बताई काका, यही सब बतिया न समझावत समझावत तो हमार 20 साल गुजरि गया, हमार पूरा के पूरा उमर गुजरि गया, लेकिन इन जब हमार बतिया समझे तब तो। इनके जब देखा तब हमरे पीछे पड़ी रहत हिन। भेज देइहें अगर हमें मंडी में सब्जी लावे के लिए, पीछे पीछे लगी रहिहें, देखत रहिहें कि हम कहाँ जाइत है, का करीत है, कब आइत है, कितने देर में आइत है। घरे पहुँचे के बाद पूरा के पूरा डिटेल लेत हिन हमसे कि इतना देर मंडी में गया सब्जी लेहे, इतना देर वहीं गया, ओकरे बाद इतना समय बचत बा कहाँ गया है। बताओ, इन पूरा के पूरा हमसे डिटेल लेइहें। बताओ, हर आदमी के स्वतंत्र रहे के अधिकार है, इन हमरे स्वतंत्र में टांग अड़ाई हैं। ई काका हम हरगिज न होई देब, न होई देब, न होई देब। इन हमरे ऊपर न बहुत ज्यादा अत्याचार करत बाटेन, बहुत अत्याचार मूतत बाटेन इन। अब हम ऐसा न होई देब, न होई देब, न होई देब काका, एकरे लिए अब चाहे जौन होई जाए। चुप रहा बनवारी, हम बता देत बाटे, अगर तोहरे मुँह से हमरे खिलाफ एक्को शब्द निकला तो तोहार हम मूड़ी काट लेबे का, जान लिहे। अरे ऐसे कैसे काट लेबू हो तू मूड़ी इनकर, हैं? बनवारी भैया के तू मूड़ी काट लेबू? अरे कौन इतना बड़ा गलती कइ दिहन कि इनका तू मूड़ी काट लेबू? अरे ई गांव में तोहार जबराई न चली। अरे हम कहत बाटी कानून कायदा नाहीं बाटे का? अरे जब तोहे लोग के मैटर समझे के बाटे तो कानून कायदा से समझा। अब तू कहत बाटू कि इनकर मूड़ी काट लेब, बतावा ई कोनो तोहार बोली भाषा हवे? हमके तू एक बात ई बतावा कि तोहरे लोग के बीच में रोज यह मैटर काहे के खड़ा होत है? अरे हम जानत बाटी कि बनवारी भैया बहुत ठीक मनई हन, लेकिन अदतिया के थोड़ा रंगीन बाटन, कहीं थोड़ा बढ़िया माल पानी देख लेत होइहें तो इनकर थोड़ा मना बदल जात होए। अब बताओ, अगर अगला आदमी अगर थोड़ा मन बदले के लिए अगर कुछ कांड कई देत है तो एकर मतलब तू इनकर तू मूड़ी काट लेबू? जबरी हमसे न बतिया काका, हम बता देत बाटी। इन्हन हरामियों के कहे हम 8000 रुपया बुद्धि पावर में जाके खर्चा किहन। जितना भी इनकरे अंदर रोग रहन, पूरा के पूरा हम दवा इलाज चलान, बढ़िया बढ़िया इनके हम कपड़ा लत्ता दिलान। ना तो इनकरे पास का पैसा रहन का, 1 रुपया फूटी कौड़ी ना रहन इनकरे पास कि कपड़ा लत्ता ले लें। बताओ, पूरा के पूरा इनका दवा दारू कपड़ा से लेके हर एक चीज के खर्चा हम उठाई, और जब इन पूरी तरीके से ठीक होइ गन, तब इन दूसरे से जाके अपन निगाह मिलइहें। ई हम हरगिज बर्दाश्त न करब, न करब, न करब। एकरे लिए चाहे हमके जेल काहे न काटे के पड़ जाए। बताओ, इन दूसरे से जाके इश्क लड़ावत बाटन, इनकर हम मेहरारू नाही होई, हम मर गई बाटी। अरे दुलहिन, तू नाही समझ पबू हो। अरे पुरान बिल्डिंग में केतनो ज्यादा माल मटेरियल मसाला लगावा, लेकिन उ पुरान के तो पुरान ही रही, उ नया न बन पाई। अब जौन चीज नई है, उ तो भाई नइये है, ओकर तो बतिये अलग है। अरे देखत हो काका, देखत हो काका, अरे समझाओ भला इनके। बताओ, इन कमजोर आदमी के पाए के जहाँ भी थोड़ा गलती देखिहें, धइ के हुमच दइहें। बताओ, ये इनकर कोनो सहूर है? हम त साला नेवासा बियाह कइके फंस गए, हमार तो जिंदगी झंड होइ गए। बताओ, अगर यही हम अपने घरे दुआरे रहा होइत, अरे दुइ रोटी हम कम खाइत, लेकिन सही से तो रहित, एह में मार तो न खाइत हम। देखा बनवारी भैया, तहारो अदतिया बहुत ठीक नाही है। तोहार निगाह एक जगह नाही टिकत, मतलब जहाँ तनिक बढ़िया देखबो, वहीं नजर आपन गाड़ लेबो। देखा बनवारी भैया, छिनरा आदमी जहाँ रहिहैं, चाहे घरे रहिहैं, चाहे ससुरारी रहिहैं, उ मार हर जगहिये खइहैं। अब तोहूँ के तनिक आपन दिल कठोर करे के पड़ी और आपन पीठ तनिक कठोर करे के पड़ी, काहे से कि तोहरो कोनो इलाज नाही है। पहिले सुना काका हमार बतिया तू, भगवान जितना भी चीज, जितना भी सुंदर चीज इ धरती पे बनाए हैं, ओकर तारीफ करना, उसको देखना, उससे बातचीत करना, ई आदमी के परम कर्तव्य होत है। भगवान के प्रति इ बनवारी के अंदर बहुत गहरा आस्था है। इ बनवारी हरगिज बर्दाश्त न करिहैं, न करिहैं, न करिहैं। बनवारी के जौन चीज अच्छा लगे, वो बनवारी देखिहैं। अब एकरे खिलाफ अगर जे बोली, हमके जाए हथियार उठावे के पड़ जाए, हम न मानब। हमार दिल जौन कहे, हम उ देखब, और जौन मन कहे, हमार उ करब हम। अरे बनवारी भैया, तो तू सिर्फ तारीफे करो ना, तू तो तारीफ करत करत ओकरे पीछे पड़ जात हो। हम कहत बाटी, जब तुहें तारीफ करे के बाटे, तो तारीफ करके छोड़ दियो। तू तो ओके अपने गटई में लेके टहरे लगत हो। अब जब तू गटई में लेके टहरबा, तो तोहरे साथ ई सब कांड तो होबे करे। पहिले तो समझे के कोनो बात कोशिश करबे नाही करबे, अब जब मार खाबा तो चिल्लाबा तेज तेज। हाँ भइया बनवारी, चिरौजी लाल एकदम सही कहत बाटे। हम मानत बाटी भगवान के प्रति तोहरे अंदर बहुत गहरा आस्था बाटे, तो आस्था रखे रहा, ओके केहू को कोनो दिक्कत नाही बाटे, लेकिन तनिक सावधानी बरता। अब जब तू ज्यादा सावधानी न बरतबा तो भाई तोहरे साथ ई सब कांड तो होबे करी। हम कहत बाटी भइया, तनिक सावधानी से करो, जौन कमवा करत बाटा करा, एका केहू मना नाही करत बाटे, लेकिन ई चीजिया बाहर मत आवे देवा करा, तनिक अपने अंदरे रखे रहा करा, ताकि पास पड़ोस के आदमी के तनिको हवा न लग पावे, नाहीं तो आए कइसे दाग देइहैं तो तोहार मामला ऐसे गड़बड़ाई जाई।